कौनो काम धंधा ना करे, जितना काम धंधा है कुल हमहिन करी। चूल्हा छुआए के रसम होइ गवा, जितना जितना रसम रहा कुल रसम कइ देहे हम सभे। अबे तक महारानी आरामे फरमावत हन। और जब हम नई नई दुलहिन बन के आए रहे तब खाली 8 दिना के अंदर, खाली 8 दिना के अंदर अंदर हमें घरे में से बहरे निकाल दे रहन, चूल्ही छुआए देहन। ओकरे बाद कहन कि चला दुलहिन खाना पीना बनवा, कुल काम धाम करा। और नईकी दुलहिनिया के आए धीरे धीरे है 15 रोज होइ गवा, तब वो महारानी आई नाहीं पावत हन कि आई के रच के कम से कम खाना बनवाए तो कम से कम हाथे बटाए दे, रच के भाजी कटवाए दे, आटे सनवाए दे, कौनो काम तो करवाए सकत हन। लेकिन का मजाल है कि अपने मन से कौनो काम कर ले। ए, हमहू रहे नई नौसर, हमें तो दुइये दिन भवा रहा है, तब हम चली आई घुसुर जाए चूल्हा में कि देखी के का करत बाटे, आई रच के हाथ बटवाई दे, झाड़ू मराई दे, बर्तन मजवाई दे, चाहे भाजन चिरवाई दे। ए, तो एधन कुल सिखावे के पड़े मनई के, आपन आपन बुद्धि से नाई काम करते, मनई के आपन बुद्धि दौड़ावे के पड़त है। जरूरी नाई है सब चीज सिखावे के पड़े। हाँ भाई, कैसे करही, बड़ बड़वार घरे के बिटिया हन, कैसे करही? केहू का कहे, हमरे बूढ़ा के सोचे चाहे ना, केहू का करे के बाटे। हमरे बुढ़िया खुद कहे चाहे कि चल दुलहिनिया, और बड़की दुलहिनिया अकेले परेशान होत बाटे, चल तोहू रच के हाथ बटवाई ले, साथे लाग, जिन कुछ करत कम से कम साथे लाग बैठी रहबे तबो ओका अच्छा लागे। लेकिन का मजाल है कि एक बात कहि दे ओसी। करे दुलहिनिया, तै अकेले? छोटकी दुलहिनिया कहाँ बा? ए, तू जनतू नाहीं छोटकी दुलहिनिया के? नाही, का भा, कहाँ बाटे यू? आय, हम तो सोची आई होए, तोरे साथे हाथ बटावत होए, खाना पीना बनवावत होए। कहाँ आइन? आज देखा तो धीरे धीरे पंद्रहियन होइ गवा, कहाँ आइन कभो हाथ बटावे? ओलरी अहिन महारानी, आराम फरमावत अहिन, और का करिहीं? अरे, त अकेले का बनवत हो बहिनी? जाइके बुलाए ले, बुलाए ले जावा उहू के, उहो साथे बैठ के कम से कम नाही कुछ तो भाजिन कटवाए ले, औरे कुछ करवाए ले। हम ना कहब भैया, हमारे कहे बात दूसर होइ जाए, देवरान जेठान वाली बात होइ जाए तब। तोहन जाए के कहा। अरे जेठान अहू, कौनो आम बात थोड़ो ना है। जेठान अहू, तू कह सकत हो, तोहार पूरा हक है। नाही भैया, हमें हक उक नाई जतावे बाटे, हमें नाई कहे बाटे। हम अकेल कैले चले, लेकिन हम ना जाब कहे कि आवा चल, चला तू खाना बनवावा। जब हम नई नौसर रहे तब हम कैसे अपने मने काम करत रहे? का ई नान बच्चा हिन, इनका सिखावे के पड़े कि चला खाना बनावा, चला बर्तन माजा, चला झाड़ू मारा? मनई अपने दिमाग से सोचत है, अपने मन से खुद करे चाहत है। जब उनकर इच्छा ही नाई कहत बाटे करे के, तो हम का जाई कही? तोहन जा कहा आपन। ठीक है, ठीक है, जात ही अब हमहिन कहब ओसी। अरे बहुत दिन होइ गवा आए, आए पंद्रहियन होइ गए धीरे धीरे, अब होइ गवा आराम जितना करे के रहा। हाँ, हाँ, जा तोहन कहा। अरे वाह, का बात है, आज हमें धीरे धीरे होइ के पंद्रहियन आए, लेकिन आज तक हम कोनो काम नाई किहे। जैसन नैहर वैसन सासुर। हम कभू सोचन नाई रहे कि हमें नैहरे के नाई ससुराल मिले। कितना मजा आवत बाटे उलरे उलरे। जितना सुख नैहर में पाए रहे, भगवान मालिक उतना ही सुख हमें ससुरे में देहे हैं। आज धीरे धीरे 15 दिन होइ गए हमें आए, लेकिन का मजाल है हमें एक गिलास हियाँ से हुआँ उठाए के रखे हो। और करे भी काहे, हमार भौजाई प्रधान है, हमार केहू से अलग रुतबा थोड़ो ना है। हम केहू गुलामी उलामी थोड़ो न करब, हमार जौन मन में आए हमहू करब। और भौजी तो हमें ऐसे पहले से कह के भेजे हैं कि तोहें जौन तकलीफ होए तो हमें बताओ, लेकिन तू कोनो काम धाम किहू जिन। बस और का चाहे, बस ये तो चाहत रहा हमें और वही हमें मिला। दुलहिनिया, ए छोटकी दुलहिनिया। अरे अम्मा जी, का भाई? आवा, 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 बैठा, बैठा, का बात है? अरे ओलरिन रहबू कि कुछ कामा धाम होए? का काम धाम? हाँ, काम उम न करबू? आज धीरे धीरे पंद्रहियन होइ गए तोहई आए, कब तक आराम करबू? बस बहुत होइ गया आराम। अब उठा, चला बड़की दुलहिनिया के साथे हाथ बटावा, रच काम धाम करा। हम काम करी, हम? हाँ, तू काम करबू। चला पहिले उठा, ओकरे बाद खड़ी होई बतिया हमसे, ओलरे ओलरे नाई। अम्मा जी, हम काहे काम करी? अरे, तू काम ना करबू? ई तोहरे घर त है बिटिया, अपने घरे काम ना करबू त और कहाँ करबू काम? देखा, हम अपने भौजी से बिना पूछे कोनो काम करित नाई। हम अपने भौजाई से चलते ही पूछ ले फोन करके, जौन हमार भौजाई कहे तबे हम काम करब, नाई त ना करब। ई कौन बात भई? तोहरे नैहरे वाले तोहे सहेजे हन का कि जौन काम किहू हमसे पूछ के किहू, नहीं तो जिन किहू? और का, आज तक हम इतनी बड़ी होइ गए, कबो उनके सबके खिलाफ एको काम नाई किहे, तो आज कैसे कह ले? हमार भौजी हमसे कह भेजे रही कि अगर कोनो काम होए तो हमसे पूछ के तबे किहू, नाहीं तो जिन किहू। और हमार भाभी कहे रही हमें कि तोहे उहाँ जाए के कोनो काम उम करे के नाई बाटे, तोहे आराम करे के बाटे, और अगर कोनो तकलीफ होए हमें फोन किहू। तू जा, हम फोन पे उनसे बतियाए लेत हई, तब तोहे बतावत हई। अरे भैया, इहो बड़ा जमाना खराब बाटे, इहो बात है। अब घरे में काम करे बिना नैहरे वाले से पूछे के पड़े, का बात है? अब चलते ही हम अपने भौजी से पूछ ले, तब ओकरे बाद आगे काम करी। हेलो। हाँ भौजी। हाँ बिट्टी, और का हाल बाटे? हाँ भौजी, ठीक है बा, का बताई? का बिट्टी, कौनो बात है का, कौनो परेशानी? परेशानी तो आइन गई बाटे। तुहन कहे रहो ना कि हमसे पूछे बिना कौनो काम जिन कियो। हमार जेठान और हमार सास हमरे पीछे पड़ गए हैं कि चला तू घरे के काम करा। अब तुहन बतावा हम का करी? का ओधन केतनी मजाल, ओधन तोहसे काम करावत हैं? घबरा जिन बिट्टी, हम अब्बई आवत ही, धोती बदल के आवत ही बस। तू घबराओ जिन बिल्कुल। हाँ भौजी, जल्दी आवा, लेकिन हमहू अपने बूढ़ा से कह दे, हम अपने भौजी से पूछे बिना कौनो काम ना करब। भले किहो, भले किहो जौन कह दो। चला हम आवत ही, खाली साड़ी बदलब बस आवत ही। बतावा बहिनी, अबे हमरे बिटिया गए चारो छह दिन नाई भवा, एधन तब से आपन रूप दिखावे लागिन। ए जनते नाई हमें हम के अही। हेलो, हाँ बॉडीगार्ड लोग, कहाँ हो तुम सब लोग? चलो बिट्टी के घर पे चलना है और चार छह आदमी लोग को और ले लो। अरे हाँ हाँ, चल के वहीं कुटाई करनी है और क्या। चलो ठीक है, ठीक है, मैं पहुँचती हूँ, तुम सब आओ पीछे पीछे। ए लड़की, ये रोहित का घर किधर है? रोहित के घरे जाए के बाटे? हाँ हाँ, कहाँ है उसका घर? आप के हइन? हम केहू भी होई, ओसे तोसे नाई मतलब बा। ओकर घर कहाँ बाटे, ओका बताओ हमें। हाँ हाँ, यही सामने वाला घर है, ओनहिन के बाटे। हम रोहित के चाचा के बिटिया है। हाँ हाँ, मैंने सुना है कि तेरे घर के सभी लोग अपनी बहू को बहुत परेशान कर रहे हैं। एमे परेशान करे वाली कौन बात है? अरे घर के पतोह वहिन, काम धाम न करही त और का करही? चला चला ठीक है, तोहसे निपटत ही, घबरा जिन, पहले उनसे सबसे निपट ले तब।